हे, सुनत हा? ए, ना सुन्या? तुहैं सुनाई नहीं परत है? कनवा में खोसे हा तो का सुनाई परे? काहे लीडिया निकाल दियो? कहूँ कमाए ना जा सकते हो, जाओ कहूँ दिहाड़ी करो, घर बैठे काम ना चले। ईंटा गारा ना कइ पाउब। तो तू काव करे लायक हइये हो, ईंटा गारा ना कइ पाबो तो? तोरे पढ़े लिखे कौनो मतलब आए? करे तो हो आईटीआई, कहूँ नौकरी पायो, जाओ कमाए। हम ना जाब कमाए, तोरे बिना हम रह ना पाउब ना। झूठा तू कला ना भरा करा, बता दी तही, तू हमरे बिना ना रह पाबो, लेकिन हम तोहरे बिना रह लेबै। भाग के जाओ कमाए, चाहे ईंटा गारा करो, चाहे दिहाड़ी करो, ठीक? अब देखाए ना पड़े। हम कमाई न जाबे, हम कमाए नहीं जा सकते। अरे आईटीआई किहे हैं तो ईंटा गारा करे का नहीं आईटीआई किहे हैं हम। चाहे जितना चिल्लाए, इनके कहा हम थोरो मानब, हुआँ चली, खपारी चली, हुआँ तसला लादी, 20-20 ईंटा लइके ढोई। कमाए तो ना जाब, कत्तई ना कमाए जाबे। और देखो कैसे कहती हैं, कहती हैं कि हम तोहरे बिना रह लेबे। लेकिन हम तो इनके बिना ना रह पाउब। वो तो हम जनते हैं कतना मोहाती है हमका। कमाए नहीं जा सकते हम। भोली सी सूरत, आंखों में मस्ती, दूर खड़ी शर्माए, आए हाय। जाइत हन अपने गर्लफ्रेंड से मिले, खाली एक ठो गुलाब के फूल तूर ली बस। आज हम जाब कचकचाइ के मिलब। आए हाय। बहुत जबरदस्त खुशबू है। अरे गर्लफ्रेंडो हमार बहुत मस्त है। कमाए ना जइहें, यहाँ बैठ के हुंडी ढकेलिहें। बतावत हैं आईटीआई किहे हैं तो हम का करे कमाए जाई। अरे जो कहूँ नौकरी सौकरी नहीं लागत है, एको भर्ती ना आवत है, दिहाड़ी सिहाड़ी करे। ए, ई फुलवा लेके कहाँ जात हा तू? अरे वो का है ना कि जाइत हन बरम बाबा का चढ़ावे। अब भगवती काटू, ई सूंघे के चढ़ावा जाए बरम बाबा का? नहाए वहाए आओ कि जाता है बरम बाबा के चढ़ावे, फुलवा तूर डारे हो। अरे फुलवा तूरे ताईं कौन नहाए धोए वाली बात ही है? रोडवा पर की जाई थे, बरम बाबा का शीश नवाई दी थे, कहियो कहूँ नहाए तो ना रही थे। पूजो पाठ करे जाए में खैया से लगाई दीन। जाई खेते चले जाई, लहसुन के पाती लेते आई। आज आलू चुराए हैं, खाए में मजा आई जे। के आ बैठा है? ई तो भुसटवा हमरे वनही खान पहिने हैं। गुलाब के फूल? अच्छा, यानी कि मतलब ये हमसे झूठ बोलत रहे कि बरम बाबा जाइत हन चढ़ावे। आओ हज्जा कटाऊ, तुम्हें बताइत है हम। तुहैं कब से कहित हन घुंघुटवा उठाओ, तू इतना घुंघुटवा काहे चापे हौ, धई के ओढ़े हौ? केहू देख ले नहीं। अरे के देखे, प्यार मोहब्बत खुल्लम खुल्ला करे चाही। जनते ना, आजकल सिवानी में बहुत मनई रहत है, अब कहूँ देख ले तो? अरे के देखे, तू वही बात, तनकी घुंघुटवा उठाओ तऊ। अरे ये नहीं हो सकता। यही बतिया तू कह दिया थे, वो तो जितना रोना खड़ा रहा सब पहुड़ी जात है। बस देखो, इतना खोल देना ना खोल दे। हाँ, अरे वाह, ले, I love you. Same to you. यह देखो भगवती काटू पे। अरे दैया रे, अरे हमार मेहररुआ, हमका चाहती तू ही बैठी रहो। हियाँ लावा हाँ अपने फरंडा का फूल दिए। रुक जाओ। अरे हमार मेहररुआ, हमका चाहती तू ही बैठी रहो। भागो हैजा कटाओ, भागो भगवती कटाओ, भागो, भागो, देखत कोनी कहीं भागत, भागो। तुहैं माई ना, तुहैं हम बाद में देखब, इनका भगवती काटो का। हाँ, चलो, चलो घरे, चलो, चलो, पर ना तुहैं ठोके हम तो कहे हो, लहसुन के पाती तो खोटब हम बाद में, और तुहैं ठोकब सबसे पहले, चलो। चलो। भागो तू, भागो।